अरे पंडित जी। ए पंडित जी। अरे ना भैया। ए पंडित जी। हाँ। कौने खुशी में नाचत है? अरे पंडिताइन, लड़िका भयल। हाँ? हाँ। क्या भा? हाँ। 4.5 किलो लड़िका भा भैया, हॉस्पिटलवा में। हाँ, 4.5 किलो। हाँ। तो पंडित जी, हाँ। तो मिठाई बनत है। ए पंडित जी, हाँ, अरे तो खुशखबरी वाली बात है। अरे भाई। कम से कम चाउमीन, बर्गर, छोला, पिज्जा कहाँ? अरे महाराज, कुल ठीक है, खर्चवा वाला नमवा अगर बाद में दान महीना दे लेने तो कुल ठीक लगल, लेकिन अब है ना जानत महंगाई ने, लड़िका भा और नोरा वहरो खर्चवा भर्चवा लगी ने। अच्छा, अच्छा, एक काम कर पंडित जी को छोड़ा, कम से कम ना तो 5 किलो इमरती बेनी साहब की चाहिए हमें। अरे यार, फिर बात नहीं है नू। जब देवा मिठाई के पारी आए तो पंडित जी तो बेहोश होइ गए। भैया सही कहा गया कि आन के दाना खींच के खाना, मर जाना परवाह नहीं। अपना दाना खींच के सब पर खाएन और जब खियावे के पारी आए तो लुढ़क गएन। मर्दवा नहीं त जा का खियइबा, देखी कुछ हो पोथी पत्रा में। हाँ, यही काम दे। सो रहा, जाती लड़का हम खिला लेती सदर में। चला दवा दा। दवा, दवा, हमार जान बच गई।